देखा, जब तक भाई तू हमार काम करबा, त हम तोहरे संगे रहबे। ऐसे केहू पता न चले, ना हमरे जेठौती के पता चले, ना हमरे वो देवरनी जौन हमार बड़ी छछुन्नर बाटे, उ नैहरे बा अपने। सावन में हरियर, अरे चाची, का भा? तोहन से मिले हम अउते ही रहे। अरे, कब आऊ है? अबहीं का है चाची, अब धान ओन लगा। हे चाची, का भा? हमरी आई गन का संडास बनावत हैं? तोहरे ना आई गया, तोहरे जब छुट्टी रहे तब तो अइहन। ओ तोहार जेठनी जौन अलगवा बाटे बड़की ना, वो बनवावत है। अरे उनकर इतना औकात होइ गया, हमरे मुहारे बनावत है। मुहार नाई, कहाँ बनवात है, ये दोनों जने काम चले। अब बतावा चाची, अलग हइन, हमरे मुहारे संडास बनवाब जरूरी बा? अब वही खाना पीना बने, वही हगा मूत कुल रहे। सही कहत है दुलहिन। गंधाए ना। तो हमें का पता दुलहिन, अब तू जाना, वो जाना, ई हमें का पता। तू अच्छा करू बताए दुहू। आवत है, एको घंटा रहत ही नहीं है का? अरे कुछ कहा दिहू, हम तो भुलाइ गए तोहसे। आवत है ना, वही कोनवा उहे जौन कुल बड़ा बाटे ना, वही ठे बैठ के इतना बतलाए ना, ना तो कौनी यार से दोस्त से बतलात ना। सही मम्मा? अरे खूब इतना बिगड़ चुकी बा ना, हम का कही, हमरे घरे खोती तो बोलबो करी थे। अच्छा करू चाची, तू बताए दुहू। अरे अब टाइम होत है। अब बतावा, हमरे घरे का आरी संडास बनवात है ने? अरे संडास जौन बनत तन बनौते बाकी है। हाँ। यही से वहाँ आई है ना, 2-2 3-3 घंटा बतलात है। हमार जेठनिया? तब का, का हो, का करत है, कैसे हो, दका दका मार बोल। हमें तो कहा ही ना यार, बड़ी बहिनी, जा, जा, दे। पर जेठऊ तो इतना पैसवो ना कमाते हैं। अरे, तो कहाँ गूगल से पैसवा ओकरे आवत है? फोन में बतलात हैं का बैठ के गूगल वूगल बारे में? ऐसे आवत जाइत है, सुन लेइत है ना, बाकी हमरे का लाग बा बोले के। ठीक बा अम्मा, अब सुधरिए, थमाइन से सुधरिए। अब जा, देवरान सुधर जा, हम जात है ये। अच्छा करू चाची, तू बताए दू। जा। ए, बतावा, हमरे घरे के आगे संडास बनवाब जरूरी नहीं का? बतावा, इतना जमीन लेहे हैं, भगवान करे हमें जेठनिया कीड़ा पड़ जाए और जे हमरे मुहारे संडासे में आ गए, वो वापस से ही रुक जाए, भोगता ही रह जाए जिंदगी भर। बतावा, हमरे मुहारे पे आ गए सीखी हाथ गए, इतना जगह को लेहे हैं। वैसे भी अच्छा ही बा। अरे यार, खड़ा रहित ना बतियाइत, कुल आगे पीछे ताकत रहत ही। हम यहीं आ जाइत ना, फ्री होइ जाइत है, आराम से तोहसे बतियाइत है। ई कैसी बतलात हैं? अम्मा त कहत रही ना, पुलियो लगे आई है। एक काम करी, अगर हम ई पुलिया में बैठ जाई, अगर एपे बैठ के बतलाइए, तो कुल इनकर पोल हमसे पता कर लेबै। अबे घर जा, तू पता पाई जाइए, चला। आज सुनित ना के कई कई जने से बतलात हो। अरे नहीं यार, ऐसा कोनो बात नहीं है। के माई हर जइयो नहीं के, हमरे मुहारे संडास बनइए बनवावा। ना आज संडास तोड़वा दे, हमार नाम अंशिका ना, चला। अभी बैठ जा तू, कई जने से बतलाइए, आज हम गिनता भाग में, चला। अरे यार, जाना था जवन हो। नाही, हमें के एकर डर बाटे, केहू डर नाही है। जानत हा, नहाई लेइत हा, खाई लेइत हा, बांध झार लेइत हा, अपने हरे चली आइत हा। देखा, ई बात तू बोलत ना, हमें गुस्सा लागत। केका देखाई? तोहईं था ना, हमरे देखावे भी नहीं। अरे छोड़ा, उ आदमी के करियवा के संगे हमार बियाह होइ गया, हम बहुत पछताइत है, झूठे हमार करियवा के संगे बियाह होइ गया। उ नदिया गाड़ा ना कबहू हमें मानत रहा, कौनो चीज ना लेके उते। अब तू ते आ हर एक चीज हमें खाए के, पिए के, आड़े ओटे तो देते रहत ना सामने से कहू तो। जितना अच्छा मैं तोहरे संगे लागत ना, उतना अच्छा करिया संगे ना लागत है। हम तो कही थे भगवान, ऐसे हमार तो हर केहू जानत न रहा है, तू हमें लिए लिए देत रहा, हमार घरौ बन जाए, हमार संडासौ बन जाए। इसलिए अब देखा, असली बात ई है ने, हम तोहे पसंद काहे करे है जानत है कि तोहरे कमाई से अब तू इतना पैसा कमात है, कम से कम ऐसे देत रहबा महीना में 4-6-10 लाख, हमार घर बन जाए, अब संडास बनते ही बाटे, एक आध सोखा बनवाई दी है, और ऐसे धीरे धीरे हमारे एक एक काम तू करत रहा ना। देखा, जब तक भाई तू हमार काम करबा, हम तोहरे संगे रहबे। ऐसे केहू पता न चले, ना हमरे जेठौती के पता चले, ना हमरे वो देवरनी जौन हमार बड़ी छछुन्नर बाटे, उ नैहरे बा अपने। तब का? वो अपने नैहरे बा, बहरामी बाटे। अगर वो होते ना लंका डाइन है, यही जौन हम बतियात है ना, तो उसे बतियाई ना पाई, जानता हमरे मोली। अपने माई कहत रहू का लंका डाइन? हाँ, हाँ, छोटका हमरे my phone आइ गया। अब कैसन तू ये पक्का बाई बैठू है? क्या कब बाई का आई है? तो कब आऊ है? केकरे संगे आऊ है? अपने भैया के संगे। अबे तो हम घरे से आए, तोहार भैया ना आए देखाने। तहरे गोड़वा धइली। खुश रहा बहिनी, खुश रहा। और बतावा? और ठीक बा। कैसन भैया के ओइस चला गन का रास्ता छोड़ के? हाँ, उनका सामान उमान देख रहा दुकानी के। सुनिस त नाहीं। अब तो अच्छा। कब्बे से कैसे बिजी हो? अरे छोटका तोहरे बड़कू फोन आए रहे, उहे बतियात रहे। अब भैया हमार करिया फैन ना जो करिया ही करिया कहीं कहत रहो। करिया? अरे जानतू ना, आजकल हो जौन हमरे नंदिया हैं, जौन नंदिया, अपन नंदिया बाटे, झगड़ा मचाए बा, उहे सोच कहत रहे करियो के ना पसंद बाटे, गोरके के लाए हेरत। उहे एक बारे में बच्चा रे छोड़ा, कुल आपन बात बतावा। बनवा तो उसी के सिखाई। आपन हाल चाल बतावा छोटका, नैहरे कैसे हन तार माई बाबू? हमार नैहरे सब ठीक है। जान गई बा का कुल खोदता। और तब सब बढ़िया है, चला खाए पी ले। कहाँ जरूरत ना है खाए पिए के, खाए पी के आई है। अच्छा, खाए पी के आई है? हाँ। अच्छा, चला तब ठीक बा, चला घरा हम आवत है। चल त मोर नंदोई से फोन लगाई, कहा का का कहीं निकल के ना। के है छोट छोटका सुना, अरे मोरी माई तो खेले बिगाड़ देही। नंदोई के ना, अपने नंदोई थोड़ो कहत है। अरे, वो हमरे सहेली के फोन आए रहा। कुकुरिया नहीं त तोहसे क्यों बात बनावे सीखल? अब देखा, छोटवार हऊ ना, तू कुकुर क्या तो तोहरे लाज ना आवता, बड़वारे कैसे बोल जात है? अपने आदमी देख, धोखा देख के तोका शर्म ना आवत? अपने आदमी के? और का हम अपने आदमी धोखा देते जौन हमरे शर्म लागे? कि कौन चोरी छिनारा करे जौन हमरे शर्म लागे? कैसी बतलात रहो, सुने नहीं का? कैसी बतियात रहे? अब भाई जैसी बतलात ए, देखा, मैं झूठ पूरा का बोले, ऐसे मार दे, मुँह से खून फेंक दे, समझ? ए, अपने कान सुने आई। आई ना, कुकुरे के मुँह के लागे, ए। हट जाओ, छोड़ा मैं। मोबाइल दे पहले। छोड़ दो काकी मोबाइल। नंबर हम भैया को दिखाओ। कहत है छोटका, हट। मैं मोबाइल छोड़ दे। आओ। तो देखा, ये बतावा, तू कैसे बतलात रहो? हम तो हम केहू से बतियाई, तू क्या, तू पूछे वाली? केहू से बतियाई तो ऐसी का मतलब बा? जब भाग जाबू यहाँ से, तो हमार सबके ना कटे, तहार ना कटे। अच्छा, छुन्नर तू हो, तू भाग जा, हम का करे भाग जाई, इतना हम भगंतु नहीं है। जेकर कमाई स्कूल बनवावत तू ना, हमारे मुँह संडास की। ऐसा ना पूरा गाँव जानत हिया। और तू क्या हो बोले वाली? बोला का करबू? हाँ, बोलबू। आई है। चपल, चपल, हट। चपल, चपल लड़ाई आई है। ये देखा, मेरे भैया तू धोखा दे। हाँ, कसम धोखा दे, दे तो अपने भतारे दे, तोर का फाटत रे? तोरे नेवल लागत ये देखा, खब्बस बोलत रहा है, समझे? खब्बस बोलत है, का तो बाकी रखे, जौन नहीं कल तवन तक कहे, का करबे? का? हमें लात करो, अमीरे पटाए है, तभी तोर संडास, संडास कुल बनत ना। हाँ, तो पटाए है, बनोबे करब, का करबे? तब का करबे ना, ही से ही कहीं ढकेल देबे। अब भाई, हम ही तब बिटवा लाए तार मोहना दाई कूच देबे। कहो। पटर पटर बोले सीखे हैं। चलो, उ बात छोड़े से तू भैया के संग है अपन, और हमरे मोहर संडास के बनवा के ऐसा यही लागे बुलडोजर से गिरावा। काहे गिराई? हमारे मोहारे संडास बनवाबू? हाँ, तोहरे मोहारे पे नाहीं, अपन ही फर्री खिंचवाए दो 5 इंची के। अपन तू ओके नहीं करबो, हम एके नहीं करब, तोहर का जाता? अब अपने घरे बगले तू जमीन ले, उहाँ बनवाओ संडास, का करे हमरे मोहरा बनवा, तुम्हार जमीन जायदाद में। हमार जहाँ जगह रहे, हमार जहाँ मन के उहाँ बनवाई, तू हमें ना मना करे वाली हऊ। चल तोरे साथे किचनवा में संडास बनवाओ। बनवाबू किचनवा में? अरे जा हमरे किचनवा में लियाई पाबू। हाँ। किचनवा में बनवाई, ऐसे शर्म नाहीं आवता। कुलछनी है ते। किचन में खाना बनत है, अन्न, अन्न के ना देवता मान जात है। आई हमरे किचनवा में जाइए कवन से बनवावा। कौन देवता मानत है? हाँ। ई मतलब किचन में ही संडास बनवावत हो, गन्हाए ना? गन्हाए त हमें गन्हाए, हम कहत हई ना, अरे किचन हमार संडास एक ओरी बा, अपन ये 5 इंची फर्री मरवाई दे, आ तोहार मोहार उहाँ ही बाटे, ई त बरामदा है, आवे जाए के। आजकल सब घरे में संडास बनवावत आटे। एकर हाँ, का तो जो अपने घर में बनवा ले, ये काहे बनवाए? अब्बे के अब्बे खोद अब्बे जमीन नाहीं बटी जा। देख, हमसे बुरा क्या हुआ है ना? हाँ, जा जवन करे कैलू। अब ये हमार खनान खोदान, हमार ही जाने। यही अब्बे हम पाटब लोग। का सही छोटका ज्यादा अत्याचार जिन करू। ले, ले। का करबे? देखे का करबे? का करबे? हम करे के बहुत कुछ कर लेबी, समझ लू, खड़े खड़े तो हम उठवाई देबी ऐसा। हाँ, पटाए हो 10-10 जने, इतना काहे ना उठा लेबी, जैसन हो पूरा गाँव जानत बा। तू बहुत ज्यादा बोले लगी हो। तो कमल से झूठ पूरा कहा हाँ, ना? तुरंत निकल जा, हटा। निकल जा, और तोसी के कहे सा? का कहे सा? के कहे से? यार, आओ कहे। के कहे सा अंदर तक पति जाई से? के कहे सा? के कहे से? पुलियो बैठ के कुछ सुनत ना रहे का? कौन पुलियो में? यही में, कैसे आई, कैसे? हाँ, उ करियवा हमरे मन ना भावत, मतलब मार जेठक तो का मन ना भावत, तो निकल जाए घर से, निकल। ए छोटका, हम तोहे बतावत है ना, उनसे बतियात रहे, तू काहे हमार बतिया मानत रहो यार? अब बतावा, हमार लंका डाइन कह दी। अपने देवरानी लंका डाइन तहार माई हो, तहार बहिन हो। अपने देवरानी जेठानी से तू इतना लड़त रहो। तो का करी, जब भाग जाबू, इस में केकर कटे, हमार कटे। देखा, ये कटे। ई बात बहुत जुबान पे अपने बार बार लियावा जिन, ठीक बा? लइके आऊ। लइके आऊ। ऐसे काम ही करत हऊ। तोहसे के कहे सब? नहीं, अगर वो चाची के नाम बताओ, चाची। कहे से के हमें ई बतावा। कहे से के हम सुने अपने काने से। सुनो ना, जा जौन करे कर लेबू। पहले मोबाइल दे, इधर तक पूरा भैया के चक्कर आई। भैया के चक्कर आई हूँ। बैठौते लाए जाइए, चेक करावे। हाँ, का करी? तोरे जैसे कुकुर के हमरे भैया लाए पता नहीं किससे शादी होई है। हाँ, तू जा हटा। लंका डाइन। आज ही का तो घर से ना निकलवा दे, हमार नाम हाँ, हाँ, जो, जो, जवन करे कइ लेता है। जवन करे कइ ले। हाँ, जो। जब भागे पहले ही सब भाई भाग जे का करे, यूं संडास बनावत है। हाँ। जाबो ना ऐसे। ई संडास ही लेके रहे। हाँ, लेके रहबे करब रे। हम संडासिया लग जाब ना, त जा सरिया में लेके रहे अपने भतारे के। आई ना, कहा तनी संडासिया में लेके रहे। ए हमार माई है, जहाँ जहाँ कहीं तहाँ तहाँ हम लेके रहबई। अकिल जाए के रहू अपने नैहरे वाले के दू। ताल अकिल हमें ना चाहे बुद्धि ज्ञान। इतना हमरा बुद्धि ज्ञान बा, हमें कैसे रहे के बाटे। चपर चपर बोले सीखे, निकर बोली देखा पहले बढ़ी जात है नहीं। इनका फोन कहीं बता दिया, मैंने मोबाइल फोन दौड़ दौड़ जिन करी, आई कहीं अच्छा छुनी दिया। देखत ना, ये अड़वा बतियाई दे। ये फोन लगाई बताई दे। हेलो, अरे भाई, हमरे घरे बवाल हो गवा जाना। जौन तोसी अच्छा खराब कुल बतियाने, जौन मार दे, जौन लड़का टाइम में बात से छूट गया। आज कुल जौन हम संडसिया बनाते हैं, छोटे कुल जो मार के बैठी रही जाना। हाँ, कुल बात सुन ले है बाटे। अब पता नहीं मोबाइल रिकॉर्ड ना करे हो, हम ना जानी। हाँ। कहा था कि कमाई से बनवावत हो, अपने भतारी करिएवा कहत हऊ, दूसरे कमाई ले ले कुल बनवावत हऊ। मार चाहे चाहे कहे भाई घरे गई, हम जात है यहीं से। अब तू सुना पहले, जब तक हम मोबाइल तोरे फोन न लगाई, तू फोन जिन लगाया। जब हम यहाँ फोन करब, तब ही तू बतियाओ करे पहले। तू मतलब बहुत एक बार फोन किया जी। हमरे लागत घरे हमरे बवाले बन जाए। अब जितना तोसे चोरी लुको बतियाई तो भाई, अब केहू न जानत का करी, सब सुनत जा गइल ना। हम जितना कहते उतना करे ना भाई, और बवाल होई, पहले जा घरे। ठीक बा? जब हम फोन करी तब ये करे पहले दिन। ठीक बा। ये समाई आई गई, हमें देख जा रही जवान हरामजादी को। अरे चाची, का भइल रे? का बताए, जौन बतिया तू कहत रहू, सही बाबा अगवा बताई। जौन छोटकी पुलिया ना देखत हऊ? हाँ, हाँ। वही बैठी हमहू मुलियाई के। अच्छा। हम सोचे इनकर आज पूरा पूरा सुनब कि तू सही कहा था, झूठ कहा था। मतलब जैसे तू सुनो हो, पता नहीं कैसी बतलाती, कैसी नहीं। उ मारे में बैठ गए। हाँ। और आई है, तो बतलात बतलात हमरे जेठौते कहा करियवा हम पसंद नाय करी। अरे, इहे तो रोज सुनी थे दुल्हन हम तो। करियवा पसंद नाय करी, हमार देवरनिया लंका डाइन हवई, हम तोसे प्यार करी थे, ऐसे कहते अब बतावा कबो भाग गई तो नहीं का बाबा? अरे बिटिया, तू समझावत है, हमार नमवा तो नाय बताए रहो। नाही चाची, तोरे आड़े गाड़े के बटबा ना किए, तोहार नाम लगा के बन झगड़ा मार के मुझसे करे तब का। अरे हम जान बिटिया, बड़ी नारद हो गऊ ना, जेके लख ले तो का लखे ले है। ते ना यार छोड़ब ना है। जा तुझे निकल जब तोहार नाम ना बता, टेंशन नहीं हाँ। हाँ, क्यों कभो जिन बता। आज पूरे गांव पंचायत बटोरा, जवन ई है कि जाने देवरनिया मिली है, तो देवरनिया ही लागे खोले इनका खोले नहीं। सही कहा था। ना मानिए उनसे तो कह दे उनका नंबर चेक करा। अब बस तब तो पोलिए खुल जाए। अगर नंबर देके फोन करिए, तो के जाने रानी वानी कोई बोले ही हो। हाँ, तो बोलबे करे हैं। बोलबे करे तो लगी इनका पोल खुले। कहाँ पर कहाँ जे ठौतऊ रहे, हट के चली जाओ यहाँ से। बतावा, हमार हाथ धर झटक दी हैं। अच्छा, लाइन हम क्या करते खड़े ना हो। ठीक बात है चाची। जा, तो पूछा ठीक आ गई, है ना?